महारानी अबई सोवत हईन। हमरी जन गिद्धे के बिटिया ना होतिन त का करतिन? का है हे महारानी? ए दुलहिनिया। पानी डाल देना, उठा तनका। दे। सोई ले, नाही सोई ले खूब। महारानी हउ न तू, काम धंधा ना होए का, नौकर लागे हन? अम्मा, काम कइके तो आए हैं तनी। कवन काम कइके आऊ है? बर्तन फर्तन कुल हम सब ये खाए फिर छोड़े, न मजबू का? दिन का कवन सोवे के नियत है? सोवत है, नींद लाग बन करे, देखत नाही हऊ। चल उठ, चल बर्तन सर्तन माज। सोवाऊ बाबा तो हैं। ये दुलहिन। हाँ। जा इनसे सटासट खूब जरा जरा बर्तन मजवावा। ठीक बा। जितना बर्तन बा कुल उठा के दई दे माजइ। ठीक बा। हाँ, और तू एको काम जिन करू। तोहार माई बाप इतना दहेज दे के तोहे भेजे हन काम करे बिदा, ई त दलिद्दरे के बिटिया हवई। ठीक बा। हाँ, जा काम करावा, रेता एका। और दुबारा सोइहीं ना त इनकर मुड़िए रेतब। सोवई आई है इन्हें, सोवई के रहा त माई बाप का बियाह कइ देन, उही नैहरे में सोई रही होतीन। कुत्ती। अबहिन इतना बर्तन माजे रहे, इतना काम किए रहे, पता नहीं कौन दुश्मनी बा जौन अम्मा हमसे निकारत हिन इतना। खाए खा लोग धर दिए, अपने एको काम न करिए। उ छोट होई के एको काम ना करतीन, हम बड़ी कुल काम करी। माज भय रे। माजत ही अम्मा। माज भय कि नाहीं? माजत ही अम्मा। ए, तो ऐसे जरा जरा मजबू। अरे अम्मा, मत नोचावेन, कलिया नोचे रहो, मुड़वा पिरात। तो का करे पिराता? कतब अच्छा रखा, ऐसे कुल जूठ जूठ बर्तन धरबे, हाँ? तोका मजा नहीं होता रे, हाँ? मत मारा, कलिया तो मारे रहो। खूने तो है ऐसे के मारी न, ऐसे ऐसे बर्तन मजात है, बोल, हाँ? दलिद्दरे बिटिया, बोल, बोल, बोल। कभो माजे धोए त हऊ ना अपने घरे में, त का होई? बोलाऊ बाबा, वही दोनों मिली झटियाई के मरबई। अम्मा, बहुत देहिया पिरात, मत देहिया पिरात, और मारब, हाँ, और मारब। माज के हटू जल्दी से। पता न कवन करम बिगड़ले रहले जौन इनके घरे हम अइले। ए छोटका, छोटका हो। का है भाई? आहई बर्तन वाला लइ जा धर दा, हम त किचन में अम्मा जाए ना दीहैं। ई कैसे माजे आऊ बर्तनवा? देखा, जूठ मीठ माजे आऊ बर्तनवा माजे, भगवान सौर ना देन का तोरे? का छोटका, अब तू बोलबू? अम्मा त इतना बोलबे करत थी। हाँ, अम्मा के बोलाई क्या? कैसन बर्तन माजे आऊ? देखा, छूटा बा कुछ? ऐसे बर्तन माज जात है, ऐसे अपने घरे माजत रहू का? तबे तू लतवा खात हू, अम्मा बहुत मारत है, अच्छा झुमन का झोटो नोच लेता हर। छोटका, तू छोट होई के ऐसे हाथ उठेबू हमरे ऊपर? त और का करी? तार ऐसे करता भाई बे। का रे? हे अम्मा, हियाँ आवा। अम्मा के मत बताया छोटका। मत बतावा छोटका। का भवा? हे अम्मा, देख कैसे बर्तनवा माजे हैं। ऐसे माज जात है रे सुअरियन की नैया? आ? ऐसे माज जात है? आ? बताओ। अम्मा, मत मारल करा, बहुत दर्द होला। ऐसे मजात है बर्तन? ऐसे बर्तन माजे हैं नहीं, हम खाना बना इनका झटिलो ऐसे ऐसे नोच, तू कौन ऐसे कह के? कभऊ न करे बे कुछ, का करे बे? यही दौड़ दौड़ खाली गोरू भैंस चराए बा दलिद्दर एक बिटिया। और का करे बा? ऐसे अपने घरे बर्तनों माजत रहिन का? अरे का बर्तन माजत रही का? जाए दे धान लगावे, एकर माई बाप धान लगवाए लगवाए खटवावे। 300-300 रुपया कमाई रोज का। इहे कुल करे बा, भेड़ चरावत रही, का करे बा? तबे त घरे काम नाहीं करे हन, खाली हम त सोचे गरीबे बिटिया है, लिया आओ, खूब खटे, बढ़िया से काम करे। तहाई खाली ही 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 करे बा। कुत्ती नहीं ते। आ सुइयो गिरे त खाली नीनी नीनी करत है। एका घरे में बंद कर दिया। आज अगर खाना दे तोर हाथ तोरे, एका आज खाना दे के ना, भूखे रह दे। ठीक बा। हाँ, अब गलती से खाना पाए से एकर लाते मुक्का अगर खाना तै छुए, त देखे रहे तोर का करित है। अब पूरा घर में झाड़ू लगाओ खूब बढ़िया के। इनका हम खाना ना देब। हाँ, और उतना बढ़िया झाड़ू लगाओ जैसे जीभी से चाटा रहा है, नहीं तोहे बताइत है। अम्मा, हम सुबहियो कुछ ना खाए रहे। का करी? नहीं खा रहू, करतबो बा खाई लाए। और रसोइया में तो लात तक जिन धरू, नहीं जितना खाना हम कुल कुकुरे खियाई ए अम्मा हो, जब अच्छे से काम करे होतिन तब खाना मिलबो करतई। हाँ, काउ करत हिन त इतना बढ़िया से खाना पीना बनावत है, सहूर से के आई है अच्छे से। और ये भगवान इनका बर्तनों माजे के सहूर ना सुन, दे हैं। जवन गोरू चौरा बिना एक नौकर आवत है, ओका आज छुट्टी दे दे। ठीक। पूरा काम आजू से करिही उहू का। ठीक बा। घरे में करिही, बहरे करिही। और का करिही ना करिही त? ही, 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 जिन करू। ऐसे तो ये पीस कैसे मार चाट दे। हाँ, हाँ, करे हैं। चल। चल, झाड़ू लगा। कुकुर नहीं ते। कजनी कैसन हम पतोह पाई गई है ना, पछतात अही जान ले। इतना बढ़िया नाम ओम रहा हमार कि हाँ, इनकर बियाह हो, इनकर पतोह हुआ है, त गजब कहो, त हमरे बेटवा जिंदगी ना रख पाई देहेसी। अब केतना साफ करी, इतना साफ कइ के धइले रहीला, हरदम लोग गंदा कइ दिए। अपने हम केतना साफ करी, दिन भर खाली झाड़ू चौका बर्तन करी। अब सबेरे से कुछ खाए ना है हम। अब झाड़ू लगा दिए, अब जाती पहले खाए कुछ लेके, केहू बटबो ना किया, जाती जल्दी से खाए ले। कहो हे महारानी, पूरी खाता हू, उहे चप्पल पहिन के, के कैसे रसोइया मिल जाए, कैसे पूछ के खाता हू? छोटकी, बहुत तेज भूख लाग रहा, सवेरे से कुछ ना हम का करी भूख लाग बा त? चप्पल पहिन के अब कुल काट दूहू, रसोइया खराब कर दूहू। छोटका, सवेरे से कुछ ना खाए रहे। कुछ नहीं खाए रहे। अब अम्मा ना खाई ने, छुई दू चप्पल पहन के। तू खाली रोवत हू, मुँह बनाए रोवत ही। कितना बोला तू छोटका, तू छोट हो ना, तोरे तनको तरस ना आवत हमरे ऊपर। छोटका का करे? ऐसे थर करता बवाई मार खाई लाए। वैसे तू बटबाऊ की हूँ। अम्मा कबे बोलावत है, रुका। अम्मा से मत कहा छोटका, मत बुलावा अम्मा के। मत बुलावा। तब के का रसोइया मिल जा। हे अम्मा। मत बुलावा छोटका, तोरे गोड़े गिरत ही, अम्मा के मत बुलावा। गोड़े चाहे गिरे चाहे हुआँ गिरे। का भरे, कैसे नी रसोईवा में बैठी बे? आ देखा, पूरी खाता ही। कहो, कैसे पूछ के तू पुड़िया खाता हूँ? कुछ ना खाती अम्मा। कैसे पूछ के तू पुड़िया खाता हूँ? देखी तो ना तो हमें पूरी खाबे तई, ले चाप, ले, ले चाप पूरी खाबे, ले पूरी खाबे, ले पूरी खो, कितना पूरी खाबे तई? ओइसे चप्पल पहन ले, आज तई कुल पूरी खो, खो तई कितना पूरी खाबे, ले भर, ले, ले भर, हम ना ले भर, भर, ले चाप, खो। इतना ही नहीं, 1 मिनट, तावा देता रे, बर्तन में से तावा देता। आज इनका बताई थे, बौराई गई है इनने। अम्मा मत मारे, अम्मा। मारब ना तो है, याद जराऊ। अम्मा, मोर अम्मा, हम कुछ ना खाए, अम्मा, तोरे गोड़ी गिरत है, अम्मा। गरम होई दे पहले। अम्मा, कुछ का अम्मा, अम्मा? हाँ, ऐसे छोड़ दिन बिना पूछे पाछे। ए अम्मा, नहीं अम्मा। वो दे। फैलाओ होनी। अब सही लागे ना, आजुक बात खाबू? खा ला पूड़ी, ला चापा, ला चापा पूड़ी, पूड़ी खाई। वही मांगे होतिन देहे होत ना, वैसे चप्पल पहन। तो हम वैसे रखती ना हूँ, तो है केथा भी ना घर में रखे है, देखे भी दे ना। हाँ, तो झाड़ू मारत रही, गंजी से ले लीन का, हमें बताइन का, देखे पूरी खात रही चप्पल पहन के। करे, जब जब हम तोका नौकरानी की नइया समझे हई, त नौकरानी कभो रसोइया में जाए के खाना खाथिन? माँगे होते कुकुरिया। खाली रोइहीं बस, ही, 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 ही कहि के। बहुत तेज भूख लग रहा अम्मा, ऐसे। चापा लधाई दे है जब तू काहे ना? और अम्मा हो, तोय बोलात है, कहत है जिन बोलावा। ले। ले चाप, चाप। खो, खो भूख लागो तोरे, ले पेट भर। तै हट यहीं से भाग। खो। लील ले अब, लीलते कान का थुकत है। पूरा जितना थुके है फिर उठाए उठाए के खोतई। उठाए के खो। खाता है कि ना उठाए के खो? तुरंत उठाए के खो। रो, हे देख, बुलकी जिन चुआउ, अपने माई बाप के आज का आज फोन लगाई कहू, जवन कह रहे हैं जमीन देबी दे, उ देई, और न देही तो लई जाइए सस बिटिया के, हमें ना जरूरत बा सस बिटिया के, समझे? लिपस्टिक पोतिहीं, लाली पोतिहीं, साड़ी रोज पहिनिहीं एक किसिम के, महारानी बन के रहिहीं हो। अपने हियाँ तो धान लगावत रहू 300 रुपया में, चला लगावा, खटवाई हूँ। और अबे इतना ही नाई, पूरा लीले जितना थूके हो, पूरा लील ही ना हो। एक चाउर छूटे तो देखे रहू तोहार का हाल करीत है। मट्टी के तेल एकदम छिरिक के पूरा फूक दे, बर जाबू। मट्टी के तेल तो आजकल मिलत ना, पेट्रोल बा गाड़ी में, डाल के ना फूक देहे, बर जात कहू। भुलाई जाब, एक जने के बियाह करे रहे, बाझिन ठाटिन, न लड़किया होत न कुछ। अपने बेटवा के हम जिंदगी नाश कइ दिहे ऐसे बियाह कइ के, गंवार नहीं ते। हाँ, लजात हईन, बड़की लजादुर भई हईन। अब पूरी चाउर बीन बीन चापा, और तुरंत आवा बहरे हौदी झारक बा। दुनो मनइन के हम हरक देही, आज उस बहरे काम कुल तोहई करई बा। और जितना कुल बर्तन देखाता, कुल खलियाई खलियाई तोहई माजे क बा, जान लेहू। और झाड़ू लगाऊ, पोछवा तोहार बाप लगाए, बतावा, नहीं तोहार बपवा लगावैया है का पोछवा, कि सौती भी दे छोड़े हऊ? अब लगाइब अम्मा। कब लगउबू अब भाई? लील लेबू तब। पोछा पूरा लगाई ना आऊ जानू, ई चप्पलिये पहिन के रसोइया में घुस जात है, इहे तोर माई बाप सिखाए हन? कैसन चोट्टिन भई रहत है रे? आ? धोई ना मांगे के सेंगूर। आजो जिन लगाए सेनूर, समझ ले हमार बेटा मर गए तोरे लिए। कुकुरियस, पूरा पोछा झाड़ू लगाई चाहे ना लगे तो देखू। कुल हथवा जरि गयल। ले जाती गाय के हौदी में डार देब, एको ना खाइब हम। मम्मी के फोन आवत ह। हेलो, हाँ मम्मी नमस्ते। हम ठीक है मम्मी, तू कैसे हो? तू ठीक हो? नाई मम्मी, रोवत ना आई, तो खुशी का आंसू है। बहुत अच्छे घरे आई गई मम्मी हम। यहाँ हमके लोग बहुत मानत हन। हमार सास हमें बहुत मानत हन मम्मी। सुबह हम खाना ना खाए लेते यहाँ। ठीक है मम्मी, ठीक है। नाहीं, हमके कौनो दिक्कत ना मम्मी, हम बहुत खुश हई। पापा ठीक हउवन? ठीक है मम्मी, हम जल्दी आइब ना। हाँ, हाँ, ठीक है, रखी मम्मी। ठीक, नमस्ते मम्मी। हमार कवन दोष रहल भगवान, जौन हमके ई घर द दला तू? कवन जनम बिगड़ले रहनी, ऐसन सास दला जौन खइले बिना मार नवत हइन। ऐसे बढ़िया कुंवारे मार नवले होता हमके तो। ऐसन सास, ऐसन देवरान ना चाहत रहल हमके। शादी से पहले हम तो सपना देखले रहली कि रजवाड़े घरे हमार बियाह होत, नौकर चाकर रही, कितना खुश रहब। लेकिन ये तो हमार हाथ वाथ कुल जरा देले। अपने बिटिया के साथ है तब इनके समझ में आई, दूसरे के बिटिया के साथ करत हन, बहुत नीक लगत ह। जाई जल्दी से पोछा लगा ली, नहीं तब फिर मरिहैं आई के। हे अम्मा हो, इहाँ तू बैठी हो ना, फोने में शिकायत करत हैं। के? वो नहीं। केसे शिकायत करी रे? अपने अम्मा से, और केसे? अरे बाप रे बाप, उनकर इतनी हिम्मत कि हमारो शिकायत करत हइन। ऐसन होइ नाहीं सकत। तू गलत सोचत हम आँखी से देखे है अपने। आँखी से देखू है? और का? जब दिनौ रात ओकर दाँत तोड़त ही, मुँह तोड़त ही, तो ओकर इतनी हिम्मत कि अपने माई से बताई दे। हाँ, तो और का ना फूँक देब, जरा जइहीं तब। अपना हियाँ बैठी हो। बोलबू का ढेर? लागत तोहरउ अकल ठिकाने लियावे के पड़े। देखत नाई हउ का, संझा सबेरे केतना मिलता? कहा एक आध बेला तोहरउ नंबर लियाई। नहीं अम्मा। नहीं अम्मा, चला हम आवत ही। अच्छा, त मतलब इतनी इनकर हिम्मत होइगी कि नैहरे ये फोन लगाए दिहिन। के कहे से इनका फोनवा लइ ले तू? इनका मोबाइल ले हैं, इनका हाथे में चलता ही आज इनका तोरित है ना। एका ना दिनौ रात उल्टी छूड़ी रेता है, उहो नून लगाई लगाई। जौने रेतत रहे, परपरात रहे, कलझत रहे डैनिया। एका केतना मारा, हेंगर होइ गए लात खात खात। रुकी जा, बतिवाई तोहे नैहरे। का भगवान, ई कुल दिन देखौले से बढ़िया रहल, पैदा होते मार नौले होता ना हमके। कवन जरूरत रहल ई जिंदगी देवे खातिर, जब ये कुल ऐसे ही घर परिवार देवे के रहल है तो। कहो। अम्मा मत मारा, अम्मा मत मारा, मत मारा अम्मा, अम्मा, अब मत मारा अम्मा। कहाँ मारत ही अम्मा अम्मा करे है? केसी शिकायत करत रहे हमार तय फोन लगाई के? कहाँ अम्मा हम शिकायत करत रहे? केसी बतियात रहे? उ हमरे भैया फोन किए रहे ना, जावत हन। हे भगवान, यही में ना हो। तोर भैया आवत हन? हाँ अम्मा। अच्छा, तो एक काम करना, के कहेस तोका त पोछा लगावे के? रहित पोछा लगावे के, नौकर चाकर पोछा लगइहीं? ए दुलहिन, अई तनी आपन साड़ी ले आवा। हे अम्मा, अम्मा, हमें कुछ ना चाहिए अम्मा, कुछ ना चाहिए हमके। तो कहाँ तोहे देते यही ले, यही पहिन के खूब निक के तैयार होइ जो। तोर भाई आवत ना, ऐसे रहबे देखे का कहे। और मेकअप वेकअप कइ ले, काजर पोछ ले, चूड़ी पहिन ले, काने में के पहिन ले। और लिपस्टिकियो लगाई ले। हाँ, कुल आपन दे दे ते का। ठीक। एकरे कहाँ बा, एकर त कुल ठीक बा? ठीक बा अम्मा। अब भैया के सामने ना मुँह जिन खोलू कि हम मारत रहे, गरियावत रहे कि नाई। नहीं, जब तहार भैया चला जाइहीं दुलहिन, तब तोहे फिर मारब। याद बना कि तावा ले आई? नहीं अम्मा। जा, जा, फट्ट से रेडी हो जा। तहू रे मीठा पानी दे दे यही टाइम पे। खूब निक के रेडी हो। बड़की हैं, इनकर भाई आवता दलिद्रेस। चला आवता त इहउ बात कइ लेब ना, जौन जमीनिये कहे रहा, दे कि न दे, न दे त आपन बहिन लइ जाई, का करब एका रख के। वह देख किरहवा आवता, जैसे एकर बहिन किरहिया वैसे ही दलिद्रेस। हेतनिक मीठा लेके दौड़ा आवता है ना। पालागी। हाँ, हाँ, खुश रहा। ले मिठाई। अरे ले तही मिठाई धरा, ओहर मिठाई। लड्डुए न लियाई होबा। और का पेड़ा थोड़ा लियाउबा। ए दुलही, छेना खियावा हो बेटवा के। कबहु छेना ने आँखी देखे होइहीं। छेनवा बाद में खाया, पहिले ई बतावा कि जवन खेतवा कहे रहा तोहरे नाम पे करब, उ कहिए करबा? कवन खेत? ए जवन कहत रहा खेत तोहे देबै बियाहे के बाद, कहिए देबा? बाबू जाने। तोहर बाबू मर जातन तब आऊ? बाबू जाने, बाबू जाने। चापा, चाप ला। ले बहिनी। अब खा का ले। नाहीं मन बा। खाइ ले, आँखी ना देखे होबे कबो चीखे कैसन होत छेना। चीखे रहा अगली दाईं तब एने लिया हुआ। खा। देखा मीठ बना। हम सब अपने हाथे से बनवाइत, हमरे ये नौकर चाकर लगा हन। अरे खा ले, लजा जिन। जानत ही तू सब मार भाग का है, एक नाई चार चार ठे खात है। खा, लजा जिन। सोचे इतने बड़े घरे महल में अपने बहिनी के शादी करे है, रानी की नइया रखित उनका कि नाई छोटकी? हाँ अम्मा। तब इतना दहेज एकर बाप देहेन, तब हम देखा दुनो जनी बराबर रखित है। जा त इनकरे बहिनी के भेज देता। ठीक बा अम्मा। हाँ जा। आवत हइन तोहार बहिन, देखा कितना रानी की नइया उन्हें रखे है। पनियो देखा फिल्टर का है, आरओ लगा बा। निक आवत ना मिठात होए। आउ तू कहाँ है ना? बैठा। खुश रह। और का हाल चाल बा? हाल चाल का बा? बढ़िया रहे हाल चाल। हमरे हियाँ केहू क हाल चाल खराब होइ सकत है? चार चार ठे नौकर लागे हन, आगे पीछे दिन और रात रउचत हन कि नाई? हाँ, हाँ भैया। देखा खुशी का आंसू आवे वाला बा भाई के देख के। कितना हम मानित है का। देखा अपने बहिनी के इतना लाड प्यार देइत है कि हाँ, महतारी से ज्यादा मानित है कि नाई दुलहिन? हाँ। मानित है कि नाई? हाँ अम्मा। अबे काल देखा कितना अच्छा से तार खातिरदारी करे रहे। हाँ। बराबर टाइम पे नहीं दवाई ववाई देत रही जा, हम इनकर तबीयत ना खराब होइ पावई। साड़ी देखा था, 5000 के साड़ी लियाई दे आज पहिनिन, मतलब ऐसन तो रोजे ही पहिने थिन, लेकिन हम कहे तोहार भाई आवत है और अच्छी साड़ी पहिन ले। चला तब। ठीक बा, हमें पूरा भरोसा बाटे कि हमरे बहिनी के तू ठीक से रखबू। ठीक ही रखब ना। अब उहई हाल बा, दलिदरे के बिटिया रोटी के सपना देखई, अपने हियत कुछ आँखी देखे नाई रही। यहीं आए के बाद राजा रजवाड़े के घरे आई बा, दिनौ रात नौकर चाकर चार ठे लगा हन, एकदम हीरोइन ऐसे ही रहिन। देखा, फिट फाट कई दे, ऐसे रहिन मोट का, लेकिन हम कहे स्लिम ट्रिम होइ गया। चला तब जात ही, वह हम सोचे मम्मी कहत रही। खाली हवा तो धनवा लगाए जा हमार। धनवा लगावे बिना मम्मी नहीं बोलाइन है। अच्छा, तो मतलब हमार पतोह धान लगाए तोहरे हिये? करे, ये तो तोर जांगर जर जात है, नैहरे में धान लगउबे। अब वहाँ देख तोका चाकू लेके नटइये के सटाई कैसे धान लगवाई। कई तारीख को वदवा धरी? अबहीं नाई बेटवा, नवरातर आवे दे, नवरातर में विदा कई देबई। धनवा लगवाए के 5 दिन हम छोड़ देब। नाही, मार पतोह धान लगाए तोहे लागता। रानी एस पतोह मार कमिलाई जाए, बड़का आया धान लगइहीं। और अपने बापे से एक बात कह दी है, जवन खेते के कहे रहन, वादा करे रहन दहेज के तौर पे कि खेत देबई, आज तक नाई देहेन। न देखो तो अपन बहिन लई जा, तब दोबारा जिन लिया आया। जाना कि नाई, हमें जरूरत नाई ने। हमरे बेटवा बिदत नहीं, इसलिए कि वहीं लाइन लगी रहीन। हम बाबू से बतियाई थे। बतियाया। चला बैठे, बैठा है, बगले का नहात है। ठीक बा, जात ही। अब पग फूटत। हाँ, जा। पालन। जिए मरा। हे भैया, मम्मी पापा ठीक हैं? चली जा तू, काहे ना? चली जा माई बाबू के लगे, ठीक है। दुई एक दिन में वादा धरा त लियाई जाई। मतलब हम माई बाप तोहार ना यही ने? इतना मान जान करे कवन कमी रखे? जाए द अपने भैयवा के, तब देखा तोहार का हाल करीत है। अब भाई काल लात खाए रहू, लागत भुलानू नाई। औकात सुपर के साड़ी पहिनाए दे ना, औकात भुलाई गयो तू। बेटवा, चला तब। ला, यही धई दे, जात है। धई दब, तू जुठारे हाथ, हमरे हियाँ कुकुरौ न पूछे। डॉगी, शेरू। जाई? देखा, उहो नाई आवता। कहे बे कुकुर जुठारे बे, कुकुर एक जुठारा, कुकुर नाई खात। जाई जाई करे है, हटबा। चार दिनक नहाए ना, यह अगर नहात है। अब जाई जाई करे है ना। ले रे, छेना खाबे, ले तोर भाई ठुसे ले खो। बड़ा भाई का आगे हीरोइन बनत रहू, हाँ? हाँ? माई बापा कैसे हन हो? हे दुल्हनिया, आई तनी यहाँ आव। एहर आव त। का मम्मा? देखत है भाई आई है ना, त हीरोइन बन गइन। इनका के बक्कल दई देहेस, कुल बक्कल बुक्कल जिन देवा कर, ऐसे झोटा अपन फहराए रहई। उतार साड़ी अब। हाँ, हमार साड़ी उतारई। आपन साड़ी तुरंत निकलवाओ दुलहिन। हाँ, चला, हमार साड़ी निकारा। जा, अपन उहे मंगतिरियन वाला पहिन जौन पाए है, अरजौटी, परजौटी। तोर माई बाप जवन देहे हन, हीरोइन भई हन दुई बित्ता क साड़ी पाई के। नैहरे म त कौनो चीज कबहूँ आँखी देखे नाई रही त का होई। अब एका काले इतना पीटे है, लेकिन ई सुधरी नाई। भाई के आगे आई के हीरोइन बनई लागिन, बुलुक्की चुआवत रहिन। अब हाँ, उ जान जात है कि इनका दुर्गत होत है, त का सोचत? बुलुक्का चुअई ही। साड़ी तुरंत उतरवाई दुलहिन। साड़ी पहिनी ही कुकुरियऊ। एक जने नदी गाड़ू मीठा लइके आ रहे हैं, जब आई ही तब लड्डू लइके चला आई ही। हमरे हियाँ त कुकुरऊ नाई पूछता, छोड़ा फेंक देता ही, खाए बाद में कौनो जानवर उठाई ले जाई। कहो, भाई आए रहे, भाई के आगे बड़ी हीरोइन भई रहू। नाहीं अम्मा, हम कुछु ना किए अम्मा। का कुछु नाहीं करू है? भाई के सामने त बड़ा हीरोइन भई रहू, हाँ? अम्मा, हम कुछ जाबू नैहरे जाबू, धान लगावे जाबू? नहीं अम्मा। यही के नौकरिया बजाए? पतोहिया गोजी लेके आवता। ए अम्मा, मत मारो। नाही नैहरे चली जा, धान लगावे जाबू ना? हाँ, चाप नटैया, चाप। और बदमाशी करबू, हाँ? हाँ, हाँ, बौराबू, चाप दे नटैया, चाप। हमार साड़ी दे दू। हमार साड़ी देबू नहीं? चापे रहू। मार। जो भाग यहीं से। ऐसे ही ना पतोहू से मिल के मरवाउब। अगर तोहरे नैहरे से फोन आए, त कहि दिहू कि सास हमार बहुत ख्याल रखत हिन कि नाई? हाँ, अच्छे से रहू, कायदे से मान मर्यादा में रहू। अबे जनतू नाई हमका, जब तोहार बाप दहेज नाई देहेस, कहिए कहबे खेतवा बिने। कहू फोन लगाई के, रुक। यहीं बा फोन देत ही। फोन, चुप, पहले चुप, एकदम चुप। हाँ, एकदम शांत रहू, एकदम शांत रहू, बोले के ना डज के। ले, बतियो, बतियो अपने भाई से, बापे से, ले। हेलो, हाँ, हाँ, भैया नमस्ते। पहुँच गइला भैया? अच्छा, उ अम्मा कहत रही ना, खेतवा अम्मा के ना, ई कहत ना, खेतवा अम्मा के नामे कहिया करबा? पापा से बोल दा, हाँ, अम्मा के नामे कर दे खेतवा ने। नाहीं भैया, हम रोवत ना है, ऐसे ही बोलते हैं, सर्दी होइ गइल रहल ने। हाँ, ठीक है, पापा से बोल के तब बताया ने। ठीक, ठीक। कैसन अम्मा कहत हइन? कहे हो तू हम कहत ही, अम्मा के नाम लगउबू? का कही? जा अपन काम कर। देखो तो है ना, मारत मारत पागल बनई न उबई। न एक दिने पागलखाना में चली जाऊ तो कहू, एक दिने तोहे इतना मारब, इतना मारब कि एकदम पागल दिमागे से हाफ होइ जाबू। अब हाँ ऐसे ऐसे करता हूँ, कंचना मूवी की नहीं है भूतनी जैसे, तो कुछ देर में तो और ऐसे हो जाबू। ओइसे इनकर भैयवा दलिद्र रहा ना कुकुरवा, आई रहा खाली चाप के छेना चला गए। दलिद्दरवन वाला मिठाई ले आई रहे हमरे हियाँ, नौकरउ वैसन न पूछी ही। आ फेंक दे डब्बवा। जमीन जायदाद मांग लिहू कहत ही। अब फटाफट ए छोटकी। का अम्मा? देखू है ना कैसे मारे है? देखू है कि नाहीं देखू है? याद रखू छोटका, अगर यहीं के खबर रचके तू बहरे फैलाऊ, त जानत हू ना हम का करब? ठीक बा अम्मा, ना बताउब। अच्छे से जानत होबू तू, हाँ, तोहरा उहै हाल करब। लगाउब छूड़ा गटाई कैसे लगाब रेतई। हम बतउबे न करब, कहाँ से रेतबू अम्मा? जा ओसी काम करावा, तोहइन ते एक हमार पतोह हो। ठीक बा। हाँ, सुना, उ जवन कहत रहे तोहरे बाबू से कहि दे एसिया लगवाई दे, का कहे रहू कि नाई? हाँ पापा कहन एसी लगवाउब। लगवइही ने? वाह, तहरई बाप ते एक बढ़िया समधी है। जा। नमस्कार दोस्तों, वीडियो कैसन लगा आप सबे कमेंट कइके जरूर बताया, और कैसन लगा पतोहू के रोल और सास का रोल आप सबे कमेंट कइके जरूर बताया। और ये वीडियो खाली आप सबे के मोटिवेशन भी दे रहा कि अगर कौनो भी बहू दहेज लेके नाई आई हैं तो का यही तरह से न सतावा, पतोहियो घरे के लक्ष्मी होथिन। और जौन भी हमरे सब में कमियाँ रहे, आप सबे कमेंट करब त हम सब सुधारे के कोशिश करब। हाँ, और जिन कहा भैया कि ये सब लड़ाई करावत है। हाँ। हम लड़ाई नाहीं करावत है। बल्कि अपने समाज में अइसन कतौ न कतौ होता। ई चीज जौन हम सब देखाए है, उ कतौ न कतौ सही में सोचा, जेकरे बहिनी के संगे, बिटिया के संगे ई चीज होत होए, ओकरे ऊपर का बीतत होए। हम ई सबके वीडियो बनावत बनावत इतना रोवाई आइ गया, तो सोचा जेकरे ऊपर वास्तव में बीतत होए, ओका कैसन लागत होए। कुछ और कहत जाबा? हम सब यही कहब भैया कि बस चैनल सब्सक्राइब कर ले, अब निगेटिव मत ले जा, ऐसन होता वैसन मत करत जा, एही नाते हम सब ई वीडियो बनाए हैं। वीडियो अच्छा लगी तो वीडियो के खूब शेयर करिया दबा के लोगन। चला मिलेब नए वीडियो के साथ, तब तक के लिए बाय बाय।